आप सभी के नमस्कार। बहुत दिन के बाद आज हम आप सबके बीच में वीडियो लाइव आई बाटी है। आप सबके बतावे जाते, पीछे आप देख सकत हैं, आम एक पेड़ है, जौन कि थोड़ा सा आंधी के कारण जौन है पेड़ गिर गए। पीछे देखत हैं कि आम एक पेड़ कितना बड़ा बा और कैसे वो पीछे गिरा है। तो लगभग 100 साल पुराना ही पेड़ बा आम के, जेकरे नाते ही धीरे धीरे एकर कुल जितनी भी पेड़ के ठाई हैं, लगभग धीरे धीरे गिरे के प्रयास करत बा। और पुराना होए के नाते भी थोड़ा सा अपने भाई नएपन से भी पुराना हो चला जात बाटे है। और कुछ लकड़ी एकर जितनी भी सूखे चली जात है, जौन हरियाली बा, तौन हरियाली बनिन बा। और फिलहाल बारिश के मौसम है और आंधी तूफान ये सब भी थोड़ा सा आवत रहत है, तो बारिश के मौसम में ये सब जायज बा। तो थोड़ा सा बारिश के मौसम के नाते भी पेड़ गिरा बा और एक ठाई गिरी बा, पूरा पेड़ ना। पेड़ आप पीछे देख सकत हन कितनी मोट ओकर जड़ बा। ओकरे बाद पेड़ तो गिरे में समय लागे, लेकिन मान के चलें कि आधे से ज़्यादा लगभग पेड़ खत्म होइ गए बा। और यार देख सकत हन बेले के पेड़ बा और अब ई पेड़ के कोनो मनई लगाई तब ओका कटवाई कटवाई चिरवाई धरी या तो फिर ओका बेच दी, लेकिन बेचे भी कोनो फायदा ना है। तो ऐसी बढ़िया है कि अपन लगाई लिया जाए, कटाई के धई लिया जाए चिराई के, तो कतो कतो काम आए। और यार देखे यहाँ पूरा बारिश के मौसम, सावन के मौसम में पूरा हरियाली छाए बा, एकदम बढ़िया फर्स्ट क्लास। और हरियाली के नाते पूरा एकदम फर्स्ट क्लास ही काम होत बा। और यार पूरा जितना आप देख सकत हैं, पूरा हरियाली खेते में देखात बाटे, पूरा धाने धान लगा बा। हर चीज जे जौन है एकदम हरियर हरियर देखात बा। और मौसम बहुत सुहाना बा, न धूप बा न बारिश बा, बस खाली बादल घेरे बाटे है और ठंडा मौसम बना बाटे है। हमहू चलाए घूमे मशीनी पे अपने, अब एकरे बाद अब घरे चल जाए और फिर अगली दाईं आप सबसे मुलाकात होए अगले वीडियो में। और बहुत दिन बाद हम वीडियो ले आई थे, काहे थोड़ा समय के अभाव बा, ते नाते हम वीडियो बनाई नहीं पावत है। लेकिन हम कोशिश करब कि आपके सबके लिए नए रोज वीडियो एक ठे पड़त रहे। तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान। और सावन के मौसम में भोले बाबा के दर्शन आप जरूर करें और उनका आशीर्वाद प्राप्त करें और भोले बाबा की सुमिरन करत रहें। जय श्री राम, जय भोलेनाथ।